अरे जाए बहिनी, का जनी का होइ गवा है अबकी हमरे फुलवन कइहाँ कि तनिको फुलाता नाहीं है, और जौन फुलाता है उ सब झुराए जात है। बहिनी, हमें तो लागत है कौनो भतार काटी हमरे फुलवन पे यहाँ नजर लगाए दिस है, तब तो कुल झुरान जात है। अरे बहिनी, तबकी दइवा यह फुलवा हमार यही मेर फुलान रहा, यही मेर फुलान रहा कि तुमसे सबसे काव कही। यह जाने रहो कि हम 50-60 हजार के तो फूल बेच डारे रहन। अरे जाओ बहिनी, केहू के हम इनकार नाहीं करत रहन, सबका मांगे दइ दियत रहन, लेकिन हमरे गउँवा के मेहररुए भतार काटिन ले ले जातो रहिन कि दे दो, आज हमरे पूजा है, आज हमें मंदिर जाए के है, दइ दियत रहन। लेकिन तब्बो देखो भतार काटिन के कि लइके जात रहिन, चोराई के लइके जात रहिन, और देखो कि जादू टोनो कइ दिहिन। बस खाली रोज पानी ले ले आओ और एका सींचो, जियाओ, लेकिन ई कौनो काम का नाहीं है। हमार तो एका देख कर दिमाग खराब होइ जात है। अरे हे चमेली जिज्जी, अरे ई तो जैसे झिनकी का आवाज। अरे हे जिज्जी, हे काव करत हियो? अरे का भरे झिनकी, का होता जो जो चिल्लात हियो? अरे चमेली जिज्जी, गउँवा में बड़ा सुन्नर सुन्नर साड़ी बिकाए आवा है। सही कहत हियो रे झिनकी। अरे चमेली जिज्जी, बहुत सुन्नर सुन्नर साड़ी बिकाए आवा है, देख लियो ना तो लालच लाग जात है। अरे झिनकी, हम सड़िया वाले कइहाँ बहुत दिन से लखत रहन, लेकिन कौनो अउतै नाहीं रहे बेचै। यह जाने रहो रे झिनकी कि हमरे नैहरवा ना मूड़न है हमरे भतीजवा के, तो वह जाबे रहन नेवता करे। चल रे चल झिनकी, देखी तो, कहे से हमें तो लेहिन का है एक साड़ी। चलो जिज्जी चलो, जो पट जाए दमवा ना तो हमहू कहिया लिए के, हमहू ले लेबे एक ठू। चल रे झिनकी चल। ले लियो साड़ी, ले लियो साड़ी, बनारसी साड़ी, कॉटन वाली साड़ी, ले लियो साड़ी, सूरत वाली साड़ी, बम्बई वाली साड़ी, कलकत्ता वाली साड़ी, ले लियो फैंसी साड़ी। अरे हे साड़ी वाले हे, रुका रहो, रुका रहो, जब हम सब ले लेबे तब कहूँ और जायो। अरे आओ बहन जी आओ, पहले तू सब ले लेबो तबे कहूँ जाबे, यही तो पेड़ों नीचवा खड़ा है हम छाहवा। तो बताओ बहन जी, सिल्क वाला दी, कॉटन वाला दी, सूती वाला दी, कढ़ाई वाला दी, कौन साड़ी दी? हाली से बताओ बहन जी। अरे तो बताइए बहन जी, कौन सी साड़ी चाहिए? एकदम झमकौआ साड़ी लेके आया हूँ मैं। अरे रुक जाते हो साड़ी वाले, पहले देखे देबो कि मार तू हौ क्या जात हौ। अच्छा अच्छा ठीक है बहन जी, देख लियो देख लियो। अरे देख रे झिनकी देख, कौन लेबो? अरे चमेली जिज्जी, सड़िया तो बहुत गजब गजब के लाए है साड़ी वाले। अरे हे झिनकी हे, वो ललकी सड़िया देख रे, ललकी सड़िया एकदम नगई से जड़ी है, बड़ा सुंदर लागत है। अरे हाँ चमेली जिज्जी, एकदम जरी वाली कढ़ाई बा, जरी वाली, एकदम से जाने रहो नगई नग भरा है वहाँ। अरे हे चमेली जिज्जी हे, पहले सड़िया के भौवा तो पूछो, कई रुपए के साड़ी है? हे साड़ी वाले हे, ई बताओ कि जौन ललकी सड़िया है, वो कई रुपए का है? हाँ हाँ बहन जी, ले लियो ले लियो, ये जान जो बहुत बढ़िया साड़ी है, पूरा स्टोन से भरा है और एकर ब्लाउजो सिया है बहन जी। और बहन जी बहुत बढ़िया एकर बॉर्डर है और पूरे अचरा में यहाँ जान जाओ कि एकदम कढ़ाई से लैसो लैस है। अरे तो साड़ी वाले ई बताओ कि कई रुपए का है ई सड़िया? अरे ले लो ले लो बहन जी, बहुत बढ़िया साड़ी है, चाहे बर्थडे पार्टी में पहरो, चाहे ब्याहे गौने में पहरो, जहाँ पहरबो वहीं नीक लगबो। और तू तो हइये हुआ उतना नीक का है। वो तो हइये है भैया, हम नीक तो हइये हैं, तू ही नाई, हमें सब कहत है। देखो एनहन झिनकी चमेलिया भतार काटिन के कि के सब अपना साड़ी खरीदथिन और हम्मे नाई बलाइन है कि आओ तुहू जिज्जी खरीद लियो। और ई बताओ तू सब है कि हम्मे को चक्कर नाई घोरा कि चलो बड़की जिज्जी तुहू खरीद लियो सड़िया, अकेले अकेले चली आयो दोनों जनी। अरे बड़की जिज्जी, अबहीं तो आयन है हम और चमेली जिज्जी, और तोहरे घर गए तो रहन, गोहरावत रहन तुहे, तो तोहरे घर क्यों दिखाई नहीं पड़ा तो हम सब का करी? तो ई बताओ रे कि सड़िया है नीक नीक? अरे बड़की जिज्जी, बहुत नीक नीक साड़ी लाई है, और यह जाने रहो कि अपने गौवा में यहाँ पहली बार आवा है कि वो साड़ी बेचे, तो नीक हुए रे तो हमहू ले ले दुई चार ठो। अरे हो देखो, साड़ी खरीदे सब जनी बटरी हईन, लेकिन हमें क्यों बताइबे नाई किहिन। अरे आओ चटकीला बहनी आओ, अब्बे हमहू सब अउते हयन। अरे साड़ी वाले, तो बताओ साड़ी एकदम अवा। अरे बहन जी, तो ई साड़ी तुम्हें 3500 में पड़ जाई। 3500? एकर मतलब ई बड़की जिज्जी कि 30,500? अरे नाई रे झिनकी, एकर मतलब भवा कि 3500। कहो साड़ी वाले, सही कहित है ना? हाँ हाँ, सही कहत हूँ, 3500 रुपया। अरे मोरी मैया रे मैया, 3500? लागत है कि तू हमरे गाँव में यहाँ पहली बार आयो है। अरे बड़की जिज्जी, सब कपड़ा वाले यह भौवा बतावत है। पहले कहिए 3000, 5000, 6000, 7000, ओकरे बाद में यहाँ सब 300 में, 400 में, 500 में दे के जइहें। अरे नाई नाई बहन जी, तू हमें गलत समझत हियो। ई 300-400 रुपया वाली साड़ी ना हुआ है, हम गलत दाम नहीं बतायन है। और बहन जी, तुम्हें सबके 300-400 का साड़ी चाहत हुआ है तो बता दियो, वह है हमरे लगे, दिखा दी तुम्हें सबका, लेकिन उ नाई है इतने रुपया का है। तो दहिजरक पूत, ई बताए दो, जौन सड़िया नीक लगे ओका लेबे कि चाहे जौन ले लेबे, जौन तू कहबो? अरे एक चक्कर ढेर रुपया लगा के खरीद लेबो तो पहिर के जनबो सालों साल। जान जाओ कि यही में साड़ी कबो पाए ना होबो, देखियो ना होए अपने आँखी से। तू भगवती गाड़ा, कौन हीरा जवाहरात ई सड़िया में लगाए हो, जौन इतना महंग किहा हो? अरे बहन जी, ई मोती स्टोन के साड़ी हुए, अगर एक चक्कर खरीद लेबो तो 5-6 साल पहिरबो और पहिर के जनबो कि कतनी बढ़िया साड़ी है। यही मेर कहत हो कि जैसे केहू साड़ी कपड़ा खरीदे न हुए। और हे कपड़ा वाले, हमें तू ना सिखाओ। और हे कपड़ा वाले, हे ऐसे सड़िया ना सूरत में यहाँ 300-400 रुपए में मिल जात है। हम खुदे खरीदन है पाँच छह साड़ी यही में के। अरे हे बहन जी हे, ई सूरत ना हुए, ई गाँव हुए, गाँव। अरे तू दादा के भाव देबो ई, तो के खरीदे गाँव मा यहाँ साड़ी, बताओ? रुक जाओ, रुक जाओ बहन जी, हम तोहे सबके लायक साड़ी देखाइत है। या देखो बहन जी, ई पूरे साड़ी में कढ़ाई है और अचरा पहिया ऐसे कढ़ाई है और पूरा बॉर्डर बना है। और बहन जी, ब्लाउजो में तुम्हें बढ़िया झक्कास कढ़ाई मिले। यह जाने रहो कि एक नंबर के साड़ी है ई। और बहन जी, तू सब इतना नीक नीक हयू कि जब पहिर के चलबो ना, तो तुम्हें सबका चार मनई देख के लखिहैं। यह जाने रहो, एक भाव बताए देते तुम्हें सबका पहले से, 1000 रुपया है। और जो तुम्हें सबका लिए हुए, तो 10-5 रुपया कम करके ले लियो, इससे ज्यादा हम ना कम कर पाइबे। लाओ देखी तो सड़िया। अरे हे जिज्जी हे, ई उहे पुरनकी मडलवा हुए कढ़ाएवा। हाँ रे हाँ, हुआ तो है पुरनका मडलवा, लेकिन एकर कढ़ाएवा बड़ी नीक लागत है। अरे हे साड़ी वाले हे, अगर ई 200 में दे दियो तो ले ले वही में के सब एक एक साड़ी। 200 में? यहाँ 200 में एक ठो चड्ढा नहीं मिलत है और तू आयो साड़ी खरीदे? अरे तो 200 में चड्ढा मिलत है तो का गाँव के मेहरारू उहे चड्ढा पहिर के टहरे? है नहीं तो जवन मेर बतुआत हो तू। हाँ सही तो कहा थी बड़की जिज्जी, अगर 200-200 में दे दियो तो ले लेबे सब एक एक ठो। नहीं बहन जी, 200 के साड़ी ना हुए, हम ना दे पेबे 200 में। जाओ भैया, जौन जौन मेहरारू हैं यही गाँव में यहाँ कि काव बताई। अरे हे रे झिनकी चमेलिया, चटकिलिया देख तो रे, ई कैसा सड़िया? अरे बड़की जिज्जी, ई तो नीकिन है सड़िया। अरे चमेलिया, यह जाने रहो कि यही में साड़ी अपने पूरे गाँव में केहू नाई पहिरे है, और अपने टोलवा के तो बात छोड़ो। अरे हे बड़की जिज्जी हे, ई नई डिजाइन वाली साड़ी हुए, नई डिजाइन वाली। अरे हे बड़की जिज्जी हे, एकर ब्लाउजवा सिया है, एकदम लहंगा मॉडल है, लहंगा मॉडल। ओ हाँ रे, बहुत बढ़िया बढ़िया डोरी फुलारा लटकन लाग है महा। हे साड़ी वाले हे, तो ई सड़िया कै रुपया में देबो? अरे एका रख दियो, तू सब एका ना खरीद पैबो, बहुत महंग है। अरे कतना महंग है, कै मा हीरा मोती जड़ा है? हाँ नहीं तो। अरे बतैबो कि कतने क है, जो पटरियाए तो लेबै और नहीं तो थोड़े ना लेबै, का तुसे जबरदस्ती छोड़ लेबै? अरे जब तुसे सबसे कही था कि ना ले पैबो, तो का है बार बार पूछत हियो? तू सबे 400-500 के साड़ी हेरत हियो, लेकिन वो बहुत महंग ही सड़िया, ले ना पैबो। जब एक चक्कर कही था तो मान जाओ। अरे कतना महंग है, बतैबो तो। खरीदे को तो तुम्हें सबसे बताई, एको जन का लिए खाइए ना है, बस खाली मोल भाव करो तू सब है। हाँ, हम सबका खरीदे नाई है, तो हम सब वैसे आए हैं टाइम पास करे तोहरे साथे। हाँ, नहीं तो जौन बात करत हो। हे साड़ी वाले हे, सही सही भाव लगाओ और यह सड़िया दे दियो हमें। ब्लाउजो न सियावे पड़े, इतना महंगाई में यहाँ ब्लाउज के सियाए पाए? हाँ तो बताई तो है, है 5000 का, लेबो, ले लियो। अरे कुछ कम बेस करबो कि 5000 कह दियो तो 5000 लेबो? हाँ तो ठीक है, जाओ 5000 में 50 रुपया कम कर दियो, जाओ लेके आओ रुपया और लेके जाओ। 50 रुपया? अरे हे बड़की जिज्जी हे, ऐसे सड़िया सूरत में यहाँ 1200-1200 रुपया के मिलत है, ई बहुत ठगत है, बहुत। सही कहा थी रे चटकिलिया। अरे हाँ बड़की जिज्जी, सही कहते सही, 1200 में यह जाने रहो सूरत में एक से एक साड़ी बढ़िया बढ़िया मिलत है। देखो भाई, तुम्हें सबका लेक हुए तो लियो, ये तो खड़ी होकर हमारा टाइम ना बेकार करो, हम जाए कहूँ अलग बेची। अरे रुक जाते हो, का बिना मोल भाव किया केउ खरीद ले? अरे चटकिलिया हे, इससे कहा हुई सड़िया वाले से कि 1200 में दे, जो 1200 में दिए ही तो एक एक ठो खरीद लीन जाए सब है चारू जनी। अरे हे साड़ी वाले, यही मेर सड़िया ई सूरत में यहाँ 1200-1200 रुपया का मिलत है। हमें ढेर बेवकूफ ना बनाओ, जानो कि नाई? हम जब अबकी आवे लागे हैं तो यही में के 15-20 ठो साड़ी लेके आयन है 1200-1200 रुपया के। अब हम सब एक साड़ी नाई खरीद, बहुत साड़ी खरीदी थे, तब सब जाने थे कि कौने भाव के कौन साड़ी है। हे देखो, तू हमें बहुत देर से परेशान किया है। जब तुम्हें सूरत में यहाँ यही से सस्ती सस्ती साड़ी मिल जाता है, तो जाए सूरत में यहाँ खरीद लायो, यहाँ का करे आयु है? चलो अब हटो तू सब है, तू से हमार पटरियाए ना, तू सब है एक्के मेर है, केउ नीक नाई है यू। चलो अब हमें जाए दियो, अलग को हम जाई बेची। हम जान गए कि तू सब साड़ी नहीं खरीदो या है, बस खाली खड़ी होकर तमाशा बवाल परपंच करे के तू सबका, बस इससे ज्यादा कुछ नहीं करे के। बस यह कहा जाता है ना कि लेना ना देना, जरा देख तो लेना। अरे हे देखो बड़की जीजी, इनके ये तो जवन में गुर्रात है। अरे ई बताओ साड़ी वाले कि जो हम सबका लेक ना हुआ तो का करे हम सब देखा आइत जवन में तू कहत हो। अरे जेका खरीदे रहा था वो फटाक से देख के और दाम लगावत है, बैठ के दाम तो दई के और खरीद लेके चला जात है। तुहे सबके राम झल्ला नहीं करत। हो देखो इनके दहिजरू पुतऊ का है, लागत है हमें कि तू बेचे ना आए हो। अरे जब तू इतना हाई फाई दाम मंगबो तो गांव के मनई के खरीद पाए? जब तू गांव बेचे आए रहो तो गांव के साड़ी लेके होते हो, का करे इतना महंग महंग लेके आयो है? अरे मोटका बहन जी, गौवा में बिकत है यही मेर सड़िया, गौवा में यहाँ, लेकिन तोहरे सबके यस खरीदोइया नाई रहतीन, जानियो कि नाई? लियो तू अपन साड़ी और कल्याण में 9 2 11 हो जाओ इनसे। हाँ, हाँ, लाओ दियो, हम जाई कहूँ अपन अंते बेची। हाँ, तो कल्याण में अपन ठेला लेके हिस्सा निखर लियो। और फिर हाँ, ये गाँव में दिखाई ना पड़ो, बताई दीत है। और हे मनई हे, तो यह बात जाने रहो कि तहार ठेला वाला ढकेल के कई देबे नाली में यहाँ। हाँ, तो अब जाओ यहीं से, तुसे हमार सबके पटरी में बैठे तो का खरीदबे हम सब? दादा मोल भाव बताओ तो तू, 3000 के साड़ी बताओ थे 200 रुपया के। अरे ई बताओ मनई कि 3000 और 5000 के साड़ी पहिर के हम सब जाबे घास छोले? अरे तू भाई खड़ा होके ताकत हो हमें सबका, जात हो ऐसे कि नहीं? अरे दादा रे दादा, यही मेर गाँव मा तो हम पहली बार आयन है, अतनी डेंजर डेंजर मेहरारू हैं यही गाँव मा। अरे भैया रे भैया, लागत है कि हमें अपन घाटा ही सही कर दिए पूरे सड़िया, न तो यह गाँव में दोबारा हलेक ना पइबे हम। अरे हे साड़ी वाले, जात हो अपन ठेला मेला लेके ऐसे कि नाही? अरे बहन जी, नाराज ना हुआ, नाराज ना हुआ। बताओ कौन कौन साड़ी लिए है? जाओ बहन जी जाओ, जितना जितना तू सब सड़िया कहत हो लिए कहिया, जाओ घर से पैसा ले आओ और लेके चली जाओ। हाँ तो यह हमें 5000 वाली सड़िया 500 मा दे दियो। हाँ हाँ ठीक है मोटका बहन जी, ले लियो ले लियो। मोटका बहन जी खुश तो सब खुश। ले ले रे, तू सबका जौन लेके हो, तू सब ले ले। तो हमें वह ललकी दे दियो जौन तू से कहन ना। हाँ तो हमें यह पियर की दे दो 500 रुपया मा यहाँ। लाओ बहनी, हमहू ले ली, जब भौवा सस्ता भय है तो।